रानी के बप्पा। हाँ। अब ये कहाँ झरसहा क बप्पो बैठा है? हाँ, बैठा तो है। का हो चुलबुली काकी, आज बहुत दिन के बाद याद कियो। अरे तो मने कुछ जौन है बजइहो कि ऐसे बैठा रहिहो? अरे बजावे कहाँ ना जाई, बजावे आन है तो बजाइब काहे ना? अरे तब मने बजाओ। बजाओ हो भैया साहब। मनई केर बजावा जाई। को जानी कौन पोथी पतरा लेके आओ लल्लनवा। हाँ, चुलबुली काकी, का हो? ई कौन पोथी पतरा उल्टे अरे? अरे, ये मंतर हो, याद करी थे, बीछी झारे साथ। मंतर? हाँ। वाह, हुआ गया है, वही कुल मिला, यह देखत हो? का करत रे? लल्लन से कहा रहा कि एका कुल बंद कइ लेव, हियाँ जौन है पोथी पतरा ना खोलो, कोनो कथा ना सुनाई खाए हम लोग। इनका बहुत मुरहा बनाए दियो है, जा।